बढ़िया बा, परे परे सोआवत ही। झिनकू का बापा, ए झिनकू का बापा, उठी जा, हम कही त, हम पहिलवा संझा के बताए दीन रहे कि सबेरवा हमका भैया दूज करावे लइके चले का है। ए झिनकू के बापा, देखा तू बहिनी, देखा तू, मनसवन का यह लीला नहीं नीक लागत है। जे कहूँ जाए कर है तो मनसवा अउ सो जइहैं, उनके जरूर नींद आई। ऐसे चाहे घूमा करें चौराहन चौराहन, लेकिन आज जाए का है तो आज देखो कहीं भी सोए रही आराम से। ए बड़की अम्मा, ए बड़की अम्मा, हमहू चलबे नानी किहाँ तुम्हरे साथे। अरे कल्लू बेटवा, नानी किहाँ जब चलिहो ना, जब तुम्हार बापा उठिहैं, देख रहे हो कैसे खर्राटा मारि के सोए रहे, लइके को जाए। अरे बड़की अम्मा, वही का जुगाड़ मिल गवा। देखा बे, हम लइके आन पटाखा, इनके खटिया के नीचे जहाँ दगौबे यहाँ पटाखा, जहाँ पट्ट से उठिहैं पटाखा, पटाखा बड़का बापा करत। हाँ? अरे हाँ, ये कलुआ, हाँ, ये धर, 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 धर खटिया के नीचे धर, जल्दी उठाए। बहुत देर से हम जगाई तो परेशान है ना। देखिए बड़की अम्मा, वहीं बड़का बप्पा जल्दी सुतिहैं पटाखा। लगाई दे आगी, लगाई दे, लगाई दे, वहीं फट से उठिहैं। अरे बड़का अम्मा, रुकी जा, रुकी जाओ, बस जले वाला है। ओ, ये पाँव जरिगा, पाँव जरिगा, ये, ई कौन लगाइस आगी, आगी? ई का आ जलाए, पटाखा जलाए का रे मोटकी? तो का करी झिनकू के बापा, अतन दिया से उठता ही नहीं रहे, तो हमका पंचन का जुगाड़ करे के पड़ा, यह कलुआ लगाइस पटाखा। मोटका, अब जरी जुरी जाई तब? काहे तने सबेरे सबेरे परेशान करत ही? सोवे नहीं दिया तनी की तरसी है। अरे, दो चार दिन के छुट्टी चली रही दीपावली का भैया दूजन का, तो सोए साए लिए दे नहीं, फिर काम पर का जाए का पड़ जाई। झिनकू के बापा, काल का कहना संझक तुमसे? सोवे के पहिले न बताई दीना रहा कि सबेरवे जल्दी उठ जायो, आ हमका सामान सट्टा लाए के दे दिया, चला के भैया दूज करे, भैया हमार वनात होई। सामान सट्टा का लावे? चला वहाँ मार्केट में जौन लावे के होई, लई लिहा वही लागे। अब का लिए के कतना खर्चा आई, बताई दियो पहिला में कि वहाँ का लिए के का? 11 ठई तो ग्वाला लिए के, आ 11 डिब्बा 1-1 किलो के काजू कतली लिए का है, आ जौन है कि कलावा लिए का है, आ खील बतासा चूरा गट्टा लिए का है। हाँ? मोटकाव, 11 ठई ग्वाला का करी है रे? भईवा तो तोहारी एक्कै ठई है। 11 ठई ग्वाला का? चाचा के दू ठई लड़िका, चार ठई बेटवा है, दादा का है, सबके बांधी तो सबके हर साल भैया दूजन मइहाँ। त लइके न जाए के परी सबके खातिन पूंजी था तब। हे भगवान, ई त्योहारन के खर्चा से कहिया छुट्टी मिली? चला अच्छा, बयार ना लगा, हमका साइकिलिया पे यहाँ बैठा के, साइकिल में यहाँ पंचर पुंचर पहले हवा देख लिहो, कहूँ लइके चला तो तुम्हार साइकिल जरूर पंचर होइ जात है, नहीं तो जौन है सुखे भैया के स्प्लेंडर मांगी लियो। अब स्प्लेंडर मांगी तो तेल खर्चा को दई मोटकाव, अतना तो लंबा खर्चा तुम खुदे गिनाई दिहो, अब तेल को भरावे, साइकिल में है तो बिना तेलन के चले चलाए जाबे। जाब, खड़ी ना रहो, तैयार हुओ, लइके चली। तोय कहाँ का जाई है? एक तो वैसे हम लइया खसबुआ रहे का बैठौबे, साइकिल ऐंचा ऐंचा तो हमार परेशान होइ जाइत है। आ तोय वहीं लटक लिया है, उरा वजन बढ़ाई है साइकिल का हमारी। हाँ? का कहे झिनकू के बापा, लइया खसबुआरा देखाई तो तुमका हम? अरे नहीं खींचा खींची जात हमका, तो एक ठई बाइक नहीं ले सकत तू घर में। अच्छा जा, अब तैयार होइ जा, चला खुए तब, नहीं हम ना जाबे, फिर जाई तो सोआबे। अब की बड़के बापा सो जाइए, तब की चार पांच ग्वाला धर दे तुम्हारे खटिया का नीचे। हाँ? चलो रे कलुआ, चले समय साथे चले चले। हाँ चलो बड़का अम्मा, नए नए कपड़ा मांग ले अपनी अम्मा से पहिरे ले। अरे भैया बाबू बहिनी, ई त्योहारन से तो जीव कचाई गा जीव। इतना खर्चा, इतना खर्चा कि पूछो ना। ई तरह कलुआ को लाई लिया तौन नहीं लिहिन, वो बेचारा रोआवत घर में। अरे बैठाई लेती, कतना गरू बेचारा, हलुक हलुक पातर पातर है। का करे मोटका, ना कहो तुमका बैठावे, कहो कलुआ का बैठावे। जही गाड़ी वाड़ी निखरवाई लियाबे, त ई अपन घुमावा करबे जहाँ घुमावा क होई। चलाए रहो हाली हाली। हे झिनकू के बप्पा, जहाँ स्टैंडर्ड वाली दुकान मिले, हुआँ रोक दिहो। काहे कि हमार सब भैया बहुत स्टैंडर्ड, स्टैंडर्ड है, सब नौकरी चाकरी वाले हैं, और स्टैंडर्ड वाले दुकान से जौन है मिठाई सिठाई ले जाबे, नहीं तो फिर यह कहिए कि देखो दीदी हमारे सड़ी गली मिठाई ले आई है। तो जौन स्टैंडर्ड वाली दुकान मिले, वहीं पर रोक दिहो साइकिलवा। मोटकाव, अरे कौनो औरे दुकान से ले लेतू, सस्ती मद्दी रेहड़िन से ले लेतू तो तनी पैसा ना बच जाती, उन्हीं का का पता चलता है। बस झिनकू के बप्पा यही बातन में हमरे गुस्सा लागत है। अतनी देर से कही त का कि हमरे भैया सब स्टैंडर्ड, स्टैंडर्ड हैं, सब नौकरी पेशा वाले हैं। अरे कम से कम स्टैंडर्ड मिठाई लियो, नहीं तो यह कहिए कि देखो बहिन बहनोई हमरे आए, का जानी कौन सड़ी गली मिठाई लेके चले आए। हमें भई भई करा होरी, ई उल्टा सीधा मिठाई नहीं खाती। अच्छा मोटकनौ, एक बात तुम खुदे सोचा, हम मजूरी धतूरी करे वाले आदमी, अब बताओ, 10 किलो, मने 10 डिब्बा 1-1 किलो काजू कतली लियाबे त हम त बिकाए जाबे, बिकाए। आ तुम्हरे नैहरिया से चाहे भैया दूज हुए, आ चाहे हुए रक्षाबंधन, मिलना मिला ना, 1 रुपया का नहीं रहत। वाह हाल बड़ो बड़ो लइके कहाँ पारो। हाँ भैया, बाबू बहिनी हो रे, हैं सब नौकरी पेशा वाले के भैया, लेकिन मरजाल के कुछ नहीं करी जाए। चले के बेरी वह 100-200 पकड़ा दिया थे बस, और काहे खातिन सब नौकरी पेशा वाले। हाँ तो झिनकू के बप्पा, का पावे खातिन जात का हुआ? मने भैया दूज मनावे जाइत है, अपने भाई का भैया दूज बांधे जाइत है, पावे खातिन थोड़े जाइत है। अरे तो वह तो हमहू कही तो मोटकऊ, जतनी हमरी औकात है वतने हिसाब से तो हम मिठाई सिठाई ले जाबे, वही हिसाब से तो हम काम करबे। हम उनके औकात काहे देखी? वही सरकारी पैसा वाले तुम्हरे भाई भाई करन नौकरी वाली है, हम थोड़े कौनो सरकारी धंधा करी था। मेहनत मंजूरी लइके 1-1 रुपया लइके खाई था, कहूँ 1-1 रुपया कमाई था। दिन भर मंजूरी धतूरी करत, 100, 200, 300 दिहाड़ी मिलत है। हाँ तो मने का सड़ी गली मिठाई ले जाके तुम्हारा इरादा है का? अरे मोटका, बात समझा कर, सड़ी गली मिठाई ले जाए के इरादा नहीं ना, मुदा या कही तरहन कि 1-1 किलो जलेबी ले लीन जाता है, 10 किलो जलेबी अलग अलग पन्नी में यहाँ 1-1 किलो के पैक कराए लीन जाता है। अपन जौन भैया दूज बांध देती, 1-1 किलो जलेबी दसों भाइन का अपने पकड़ाई देती। यही बातन में हमरे झिनकू के बप्पा गुस्सा लागत है। हमारी सब बहिनी आई हैं, सब बढ़िया बढ़िया, सब स्टैंडर्ड स्टैंडर्ड वाली मिठाई लेके आई हैं, आ हम जौन है जलेबी लेके जाई, जलेबी। कौन इज्जत रही जाई हमारी? अरे वैसे मोटकी कौन इज्जत ही हमरे ससुरारी में हमारी। अच्छा हाली हाली चलाए रहो, वो देखो दुकान देखात वही में रोका चले, नहीं तुम्हारे ज्यादा रुपया है तो आधे आधे किलो के डिब्बा के काजू कतली कराई लिया, मुदा हम जलेबी ना ले जाबे अपने नैहरे, अपन बेइज्जती थोड़े करावे हमका। वह देखा दुकान देखात वही में रोका चले, रोक दे झिनकू के बप्पा, देख ले दुकान आई गए, नहीं तो भाई निखर जाई दुकान। अरे चला आगे बहुत दुकानें मिली हैं, आगे चलो। हम कही तो झिनकू के बप्पा रोक दियो। ये मोटकी दम मचाए दई, दम मानी तब ना। भैया बाबू बहिनी हो रे, अरे त्योहार आवत तो मनइन के जेब आस ढीली होत भैया, आस ढीली होत कि पूछो ना। मेहरिया आस खर्चम खर्चा बताए रहती कि दिमाग खराब हो जात बहिनी, दिमाग। भैया बाबू उनसे ना बताओ, सब जने खर्चा खराबा करत, तुम इतना का कंजूस नहीं ना। रोका झिनकू के बप्पा रोका, वो देखो, वो देखो दुकान निखरी जात है। अरे यह तो हम चाहित कि दुकनिया निखरी जाए तो हम जल्दी से आगे बढ़ाई साइकिल अपन, अपन जौन है दूसरे दुकान में ले लई। का है बुद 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 लगाया है? हाँ? यह मनई तो कब्बा कब्बा हमार जू कचाए जात है, जू। हम यही साइकिलिया पर से वहीं कूदी जाबे, हाँ। तो कूदी नहीं जाती मोटकी, कौन हमार हाथ गोड़ टूटी है, तोरी न हाथ गोड़ टूटी है, कूदी जा, कूदी जा, हमका तो भले न है। हाँ? कम से कम भैया दूज का इतना खर्चा तो न लागी हमारा। हाँ? यही मारे झिनकू के बप्पा गुस्सा लागत है। मने हम कूदी जाबे तुमका मजा आई जाई, मजा। यही बीत के मनसा वहीं कूटे जाते, कूटे जाते रोज। हाँ? देखे बहिनी हमरे मनई कही, हाँ, मने खर्चा ना हुए, एके खातिर साइकिल नहीं रोकी रहा कि स्टैंडर्ड वाली दुकान पर मिठाई ले ले। इतना महाकंजूस हमार मनई मिला हमका। अब का करी भैया बहिनी हो रे, का करी बताओ? 10 किलो, मतलब 10 किलो काजू कतली लिया कहा था, बताओ बहिनी। काजू कतली कतनी महंग है बहिनी, जनतू है आप लोग। अब बताओ। चलो झिनकू बप्पा, अब उतार दियो, वो देखो दुकान दूसरे वाली स्टैंडर्ड वाली आए गए, रोक दियो नहीं, अबकी सही में हम कूदी पारबे। कूदी जा, कूदी जा।